दुलहिन, ए दुलहिन। का भा अम्मा? अरे दुलहिन, लउ तू चहिया वहिया पीत बनाए हुआ तो जाई खेते चली जाई। देखी अलुइया खोदा लायक भई हुए, अलुइया खोद लिया जाए, वही में उर्द बैठाए दिया जाए। एकसरी बैठाए रहे तो उर्द बढ़िया हुआ था। अच्छा अम्मा, लावत हई चहिया। लिया अम्मा, चाय पी लिया, पकौड़ी खाए लिया, जा खेते देखि आवा। खोदे लायक हुए तो खोद डारे, बैठाए दिया उर्दा। बहिनी, पकौड़ी छानन, चाह धरे रहन, जैसे चाह पाकी भई तैसे गैसिया खतम होइ गए। अब चूल्हा जलाई के खाना बनावे के बा। हमरे दीदी दुइ जनी हैं, नाहीं कहतिन लावा हाली हाली काम करवा लिए, जल्दी होइ जाए, खाना पीना जल्दी बनि जाए, तो हमहू जाई इनके सबके साथे काम कराए ली। हाँ बहिनी, काव करी, नाहीं करौतिन इनके दुइ जनी तो अकेले करी, देर हुआ था, नाहीं जाए पाई बहिनी, काव करी। हे दुलहिनिया, कहाँ गई वनहन दोनों मिला, ललकी और मटकी कहाँ चली गई? वनहन तो नाहीं देखाती हैं। अरे अम्मा, उहै तो हमहू परेशान रही थी। ये दुइनो दीदी कुछ करवावे नाहीं करती। ये हाली हाली काम करवा लिए, अबे घर कमा करवा लिए, हमहू चली जाई इनके सबके साथे अम्मा, खेते बारी काम करवा लिए। इनके सबका पता नहीं का जानी कहाँ हैं। अब अम्मा गैसिया खतम होइ गए, चूल्हा जलाए के अब बनावे के बा, तो कुछ देर लागे, इतना जल्दी कहाँ बनाई लिया बा अकेले। चली सब्जी काटी, मसाला पीसी, आटा सानी, चाउर धोई छोड़ी, चूल्हा जलाई कुछ देर ले। अच्छा अम्मा, पहले चहिया पी लिया, नाहीं चहिया ठंडी होइ जाए अब्बे। अच्छा, तो जब से छोटकी दुलहिनिया आई बा, तब से तोहरे दुइ जनी बहुत घुमंडा मारे लागू। घर के काम तोहरे सबके समझ में ना आवत कि हाली हाली काम करवा लिया, खाना पीना जल्दी होइ जाए, ओहो बेचारी कुछ छुट्टी पाए जाए, आराम पाए जाए। अब कहाँ गई ये कई जनी, कहाँ गई ललका? कोनो कहू पता बा? अब बतावा ललका, कहाँ गई रही हू? कहाँ अहा, तोहरे सबके पता नाहीं ना? खाना पीना के नाहीं ख्याल रहत कि हाँ खाना पीना बनवाए लिए, ना घर के और काम करवाए लिए, खेते बारी चला जाए। कहाँ गई रहे ललकी? यही तो बूढ़ा और मूड़ चढ़ाए रहा थी, बिना बात के बात करा करी है, कहूँ अउबे जाबे न करे इनके बूढ़ा के मारा। देखती हा ललका बहिनी, जब से बूढ़ा छोटकी पतोहिया का पाए हैं, तब से अपने सबका देखे एकदम अंगार भई रहतिन, हरदम जरती रही हैं, हरदम जरती रही हैं। जइहा अपने सब कहूँ आई जाई ना, यही बूढ़ा के सामने बैठा रहा जाए। कहाँ गए रही दीदी दोनों जनी? चाह बनाए है, पकौड़ी बनाए है, चला चाय पी लिया, पकौड़ी खाए लिया। और दीदी गैसिया खतम होइ गए, और चूल्हा पर खाना बनावे के परे। आ चल तू दीदी दोनों जनी लपटियाए जा, तू तीनों जनी मिलके बनाए लिया जाए, जल्दी बनी जात खाना। अरे कवन पंचायत लगाए यहाँ तीनों जनी? जाए के चहिया बनाए बा, पकौड़िया बनाए बा, चाह पकौड़ी खा पिया, ओकरे बाद तीनों जनी लपटिया खाना झट से बनाए लिया। और जात हई हम खेते, आलू देखे खोदे लायक भई हुए तो चल के आलू जुट के खोद डारा, वहमा ऐसे लाइन से उर्द बैठाए दिया जाए। अक्सर ही उर्द बैठाए रहे तो बढ़िया हुआ था, नहीं तो खराब होइ जात है, नीलगाहो चरी लिया थे। अच्छा है अम्मा, जाती है खेते, और का बनाई खाना, का का बनाए रहब? अरे अपने महके आलू खोद के धरी बाटे, गोभी आए बाटे, बैगन आए बाटे, मिर्चा आए बाटे, तेल धरा बा, मसाला धरा बा, चाउर बा, आटा बा, जौन जौन मन कहे खाए तौन बनौती हूँ ना, जौन बना रहे तौन सब खाए जौन बने। ठीक बा अम्मा, जा तू खेते। छोटकी तैजा खनवा बना, हमरे दुइ जनी जात हन, गोबर पाथब, कोयर काटब, और हो वही खेते में से थोरी कनी गन्ना छोल के लावे के बाटे, ई बगलिया कटबा जाए, दोनों जनी हाली छोल लिया जाए, और ओला कोयर काट लिया जाए, गोबर पाथ लिया जाए, ओकरे बाद खाना बना लेबू, और खाए पी के चल जाओ जाए खेते आलू खोदे। ठीक बा दीदी, जा। हे दीदी, यतना दिन से अपने सब खाना पीना बनावत बनावत अकताई गवा गा, अब छोटका आया है, अब ये नहीं छोटका खाना बनावे, अपने सब चला जाए, बहरे काम करा जाए, खेते काम करा जाए, भैंसी कोयर करा जाए, गोबर करा जाए, खेते में जौन काम रहे ओका चला जाए करा, इनका करे के, घर ही रहिए तो खाना वाना बनाइए तो का करी है ये घर बैठ के। हाँ ललकी, चल अपने सब चली, चल गन्ना छोल लाई थोरी के, अब आ जाए, कोयर काट लिया जाए, गोबर पाथ लिया जाए, नहाई छाट लिया जाए, तब खेते ओते चला जाए। हाँ जा दीदी, तोहरे सब चली जा, गन्ना छोल लावा, कोयर काट लिया, गोबर पाथ लिया, नहाए धोए लिया, और तौलक हम खाना पीना बनाए लिया भाई। देखत हियउ बहिनी हमरे दोनों दीदी के, अब भिनसारे से इनके सबके पता नाय रहा। माजन, पोछा लगायन, बहारन टहारन कुल केहन, और चाह बनायन, पकौड़ी बनायन, गैसिन खतम होइ गए। अब खाना चूल्हा बनावे के बा बहिनी। अब चली हम अकेले खाना बनाई, दोनों जनी गई गन्ना छोले। चल थाई वैसे थोड़ी बनाए लिया भाई खाना। और अब भाई अम्मा ही उनका दे दिया, हम खाई लिया, तो के कह दिया बच्चू की गवा, का करी। सुना सैया हमार लाया हरवा उधार, ताना मारै सोनार रोजे फोन कई के, ताना मारै सोनार रोजे फोन कई के। सुना कहती है बहिनी दीदी, और हमरे दुइ जनी दीदी हैं, नाय कहती लावा हाली हाली बनवाइ ली। अब दोनों जनी गई, देखा कब लौट के आवा थी। देखा चाय बनाए लेहन, पकौड़ी बनाए लेहन, मान धोए लेहन, सब्जी पूड़ी बनाए लेहन, और अबहीं मन के सब कोयर काट के गोबर पाथ के नाय लौटी हैं दोनों जनी। जानत है जब से हम आए हैं ये दुइ जनी बहुत चालबाजी करत हैं, यक्को काम नाय करौती। देखत या बहिनी, घर दुआर पलस्तर बा, अंदर में चूल्हा जलावे लायक नाय ना, और यही बहरे चूल्हा धई के बनाए लिया था। और जब गैस भराए गए तो घर में बने बहिनी, और जब गैस न रहे यही बहरे बनावे के परे, का करबै करी? मलकिन, खनवा बनी गवा? हे लव तू खाई ते, हमरे भूख लागी बाटे। हाँ, हाँ, खनवा बनी गवा बा, आवा खनवा दिया खा। खनवा परसे है, आवा खा। अरे यार, यही दुआरवा बना बा खनवा मलकिन? जब गैसिया खतम होई गए तो का करी? और पकौड़ी छाने चाह धरे रहन हो, चाह बनी गए, खतम होई गए। तो हम कहन लावा अब यही बहरवा चूल्हा धई के बनाई लिए, कहाँ घर हम चूल्हा जलाई। नम नम नम। बहुत बढ़िया सब्जी बना बा भाई, बहुत चटपटेदार सब्जी बना बा मलकिन, आज मजा आएगा खाए के सब्जी और पूड़ी। यस तो दोनों भौजी कहियो बनाए नाय रही सब्जी ये। अरे तो तहार दोनों भौजी का बनावे इतना चटपटेदार सब्जी? अरे मन के सबके ध्यान हरदम घूमे टहरे में रहत है, टहले बूते में ध्यान नहीं लागत, त का बनावे बढ़िया चटपटेदार? सुबेरे से उठेन, बर्तन धोएन, बहारेन, पोछा लगाएन, चाय बनाएन, पकौड़ी छानेन। अरे तो तहार दुइनो भौजी का करें, उनके सबके कामे में ध्यान नहीं लागत, उनके सबके बस घुमंडा मारे ध्यान रहत है। सुबेरे उठेन, बर्तन माजेन, झाड़ू लगाएन, पोछा लगाएन और पकौड़ी छान देहन पहले, तब चाय रखेन, चाय पाक भे गई, से खत्म हो गए, गैस खत्म हो गए। दोनों जनी का जनी कहाँ घूम टहर के आइन, बूढ़ा बोलिन वोलिन, तो जब बूढ़ा चली गइन खेते, दोनों जनी हमका कहिन कि तू खाना बनावा, हम जात हई गोबर पाथब, कोयर काटब, और हम खाना बनाए लेहन। अबहीं मन के सब कोयर नाय काटी भए हैं, ना गोबर पाथी भए, दोनों जनी देखा कबले काम करत ही। अरे मलकिन, तू नाय रही तो वनही दोनों भौजी त कुल करत रही नहीं। तो हे जाने कि नाय, ये सब हम कही ना पाउब, हमरे साथे साथे घरे करवावे, हमरे साथे चले, हमहू चलब बहरे काम करवाउब। अब दोनों जनी वैसे घूमत हिन, दूसरे घरे चली जइहें, बैठी रहिहें, हम अकेला यहीं बाजी बाजी मारी। बनाई लिहू दुलहिन खनवा? हाँ अम्मा, खनवा बनाई लेहन, बैठे तोहरे ताई ले आई दी, तुहू खा। बैठे अम्मा, लिया खनवा पनिया, खा। लिया अम्मा, खा। नम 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 नम। बहुत चटपटेदार सब्जी बनाए बे दुलहिन, यार त मजा आइ गए, गरम गरम पूड़ियो छाने बे, एकदम मजा आइ गए। और दे अम्मा खनवा? अरे नाही पतोहिया, बहुत चटपटेदार सब्जी बनाए रहे, मजा आइ गए आज खाए में। गरम गरम पूड़ियो मिला, बढ़िया सब्जियो गरम रही, बढ़िया चटपटेदार बनाए रहे, आज बहुत मजा आइ गए खाए में। अब कहाँ गइन वनके दुई जनी? वनके सब ना देखाती हैं। ए अम्मा, जब तू गयू तब्बे के गई हुए दुइनो जनी। हमका कहिन कि तू खाना बनावा, जात हई हम कोयर काटब, गोबर पाथब, अब्बे आउब तो खावा जाए, तो चला जाए आलू खोदे। तो जब हम गए तब्बे के गए हुए दुइनो मिला। दुइनो जनी किंची आराम पाइन जब, तो इनके दुई जनी एकदम आराम ही करे लागिन, एकदम कामे बूते का ध्यान नाई देतिन। दौड़ के हो वनके घरे चार गाल मारी आवे, दौड़ के हो वनके घरे चार गाल मारी आवे, दौड़ के वन से बतलाए, दौड़ के वन से बतलाए। अब देखा इनके दुई जनी के। हाँ, माने हम कहन कि जाई खेतवा में आलू देखि आई, तोहरे तीनों जनी खाना बनाए लिए, खाए पी लिए, चले खोद लिए। और इनके दुई जनी कौनो अता ही पता ही नाई ना, कहाँ यहाँ, कहाँ ना यहाँ। भिनसारे से, सुबेरे से हरा रही चाह तैयार भई तब आइ पहुँचिन, और तब से फिर हेरानी है। त इनका के बनाए बनाए खवाए भाई, ये से जब करी है तब। हाँ, तो बहिनी देखतिया हा हमरे दोनों बड़की पतोहियन के, कैसे इनके साथे करई बेचारी छोटकी पतोहिया हमारी। जब से आए, दुइनो जनी घुमंडई मारत हिन हरदम, कुछ करतिन नाय बहिनी। निकर गई शिकारी, निकर गई शिकारी, काऊ करई बूढ़ा बेचारा पतोहिया, निकर गई शिकारी। काऊ करई बूढ़ा बेचारा, दुनो पतोहिया निकर गई शिकारी। छोटकी पतोहिया हमार सही कहत बाटे। अब ये इनके दुई जनी काम में ध्यान नाहीं लागत, हरदम घुमंडे मारी हैं, हरदम घुमंडे मारी हैं। अब इनके दोनों जनी के तो मारी पकड़ के। हे पतोहिया, एक काम कर, भैया खाए हुए, हमहू खाए है और तहू खाए ले, और तऊ के जौन खाना बचे ले जाए कोई भैंसी कुल डार दे खाए लिए। तो देखतिया है बहिनी हमरे दुइनो पतोह के कवन दशा बा। और कुछ काम बूता ना करई है, हरदम उड़ी रही है, हरदम उड़ी रही है। त के इनका बनाए बनाए खवाए? ओसे भले बनाए के तीनों जने खाइ लिया जाए और जौन बचे भैंसी के दे दिया। अइहैं जब घूम टहर के दोनों जनी, जौन मन कहे तौन खइहैं। जब बनाए के खइहैं तब पता चले। हाँ तो देखत या बहिनी दीदी, और दोनों दीदी हमरे, और ना काम करइहैं ना बूत करइहैं, और दिना भर पता ना रहे कहाँ अहैं कहाँ ना अहैं। खाली टाइम टाइम से जब चाय बन जाए, खाना बन जाए, वही वही टाइम पे अइहैं, खाए लेइहैं, पी लेइहैं, तो फरहार। ना माजे का, ना धोवे का, ना खाना बनवावे का। इनके दुइ जनी पता ही नाहीं चलत कहाँ रहत, का करत, का नाहीं करती। बहिनी हमहू बढ़िया सुल्लाह पाए गए, जात हई जेतना खाना बचा बा सब वही भैंसी के डार दियब खाए दे। दोनों जनी आपन घूमे मजा करें। बहिनी हमहू बढ़िया, हमहू के मजा होइ गया। और बनाओ बढ़िया बढ़िया, और तीनों जने खा लियो, जौन बचा रहे तौन ले जाए भैंसी के चलाए दियो। इनके दुइ जनी घूमबे करिए। हाँ, हाँ, लइ जा दुलहिया कुल भैंसी के चलाए दे, खाए लिए। दोनों जनी घुमंडा मारे दे। हमार मजा आए गे, बढ़िया नीक नीक सब्जी पूरी बना खाया और ले जात ही भैंसी के दे दियो खाए ले। अब्बे दोनों जनी आवे तब इनके बताई। अब कह दिया हमरे घर से सीधे हम दोनों जनी निकर जा, भाग जा हमरे घर से, हमरे घरे रहे काम नाहीं ना। अब खाना कुल भैंसी के देवाई दे हम। अब ऐसे कह दिया दुलहिया थोड़े बनाए, हमरे तीन जने खा लिए, ये दुइ जनी घुमंडे मारा करें, खूब मजा लिए। का करी बहिनी दीदी, भैंसिया के दिए थी ना, लेकिन इनके दुइनो जनी के मुराही के मारा हमहू ले गएन, बूढ़ा कहिन त दे आयन भैंसी का। अब इनके दुइ जनी देखा बहिनी, कुछ काम करौती ना, और जब से हम आए हैं ये दुइ जनी खाली सबके घरे घरे घर दुआरिया दिया थी। हे ललकी, हियाँ त केहू हइये ही नाहीं ना। का जनी कहाँ छटकी गई, कहाँ बूढ़ा चली गई। हाँ दीदी, फुराई नाहीं हइन एक्कौ जनी। अच्छा चला अपने दुइ जनी खाना खावा जाए, जहाँ होइहैं तहाँ होइहैं। ललकी, तब खाना वाना खतम बा, खाना पीना अपने सबकी तय कहूँ हइये ही नाहीं ना। फुराई दीदी, खाना वाना धरे हैं अपने सबकी ताई। तो का खावा जाए दीदी अपने दोनों जनी? ए छोटकी, छोटकी रे, आई गई दोनों जनी घुमंडा मार के। अब बोली सुना छोटकी, एकदम तय सोई जाए, बोले ना। आई गई दोनों जनी कमाई के, कमाई के लौटी है यू। चला सोई जा दोनों जनी। हो देखा बूढ़ा के, अब खाना वाना ना खाई, हमरे सब ऐसे सोई जाई। अम्मा यार छोटकी खाना नाहीं बनाए रही, हमरे सबके मारे भूख के लाग बा अम्मा, कहाँ धरा बाई खाना? काव कहियो बूढ़ा, काव कहती है जाई सोई जाई बिना खाए वाए? अरे तरक तेज भूख हमरे सबके लाग बा, कहती है जा सोई जा। हाँ, हाँ, दोनों पतोहिया चला सोई जा, मजे से वल्ली के सोई जा। अरे बूढ़ा, हमरे सबका खाना वाना ना मिले, वैसे जाई सोई जाई मुँह लपेट के। हाँ, तो और का करबू जब कुछ काम ना कई पाबू दोनों जनी? हाँ, खाली है हुआँ जा चार गाल मारा, हुआँ जा चार गाल मारा, ऐसे खाना नाहीं मिलत कहूँ सेती मा। वही जा चार गाल मारा, वही खाए आवा करा। अब का करा जाए ललकी, ई तो खाना वही ना मिले अपने सब का। बूढ़ा अच्छा दिमाग लगाई। अच्छा तो बूढ़ा तुहिन छोटकी का सिखाए यहाँ, तुहिन ओका परकावत यहाँ, हमरे सबका खाना ना मिले। कैसे ना मिले खाना, हमरे सबका हिस्सा ना बा? अरे जब कुछ काम ना करबू तो हिस्सवा तुहका ना खवाए, बिना कुछ कहे दे हिस्सवा खवाए तुहैं। देखत यहाँ दीदी बूढ़ा का, यही तो जवान बनी चली जाती हैं। अब बनाई बनाई दियत बा छोटकी, बढ़िया बढ़िया खाई लियत हिन दोनों जनी। अब तो के कहिए खाना ही नाहीं बना रहा, खाना ही नाहीं बना रहा। अरे तो हे बूढ़ा, खाना हमरे सबकी ताई धरे हुआ तो कहि दिया दे दिए, खाई लिए। और नाही तो अब्बई लतियावै लागब बूढ़ा तुहका ना, अब्बई सब भूत बैठ जाए। हाँ, हाँ दीदी, सही बात कहू, बहुत सही बात कहू। यही बूढ़ा अपने मन के मौजी भया हैं। हमरे सबका खाए के न देइहैं, बतावा, हमरे सबके हिस्सा ही नहीं ना हो। देखत यहाँ बूढ़ा दाँत काढ़े हैं, इनके बड़ी हँसी लागत बा। उहै चटिया पकड़ा दीदी तू, अब्बे हमहू धइ के लतियाई करिए और ये टूट जाए इनका। कहा था बूढ़ा खाना देवाई दिया, हमरे सबका भूख लाग बा। खाना देवा दिया कि नहीं देवा दिया? अरे खाना पानी तोहन दोनों मिला के ना मिले, जा बनावा खा। जब घूमबू त के खाना बना बना खवाए? हे बूढ़ा, कैसे ना मिले खाना? हमहू खाब। त खाई लिया, केहू में ना करत बा कि ना खा, तू खा। चलू ललकी चढ़ी के लतियाई दिया जाए बूढ़ा करी, या ना कहीं लीदी पोटा निकल जाए। बहुत बढ़ाई दिहे यहाँ छोटकी का, एकदम मूड़े चढ़ाई दिहे यहाँ। हमरे सबका खाना न देइहैं, बतावा इनके। बूढ़ा के इतना हैसियत, हमरे सबका खाना न देइहैं। अरे ना दिया भाई, तोहरे दुई जनी का कर लेबू, ना दियब, का करबू, ना दियब। खाना खाए आए हैं, चला भागा बाहरी, चला, चला, लिया, फुट लिया, फुट लिया। हो देखा बुढ़िया के, चल पकड़ के झोंटवा घिर्रावा जाए यही मोहरवा भरे पे, अब इनके भूसिया निकुल जाए। लिया बूढ़ा, और लेबू, लिया बूढ़ा, और लेबू, लिया बूढ़ा, और लेबू। हाँ पकड़, ललकी पकड़, झोंटवा पकड़ के निहुरा, पीठिया पर मारी घमा घमा। अरे माई रे, अरे मार डारती है, नंदू ने मिला हमका मार डारती है, अरे बाहर लगा मार डारती है। अरे माई रे, अरे माई रे, दोनों मिला मार डारती है, अरे माई रे, बाहर लगा, बाहर लगा, दोनों मिला मार डारती है। हुमके रहो ललकी, हुमके रहो, अब भाई बुढ़िया करकराए के रीरिया उरिया टूट जाए, हुमके रहो ललकी, हुमके रहो बढ़िया। और खाना ना देबू बूढ़ा, और खाना ना देबू बूढ़ा, और मजा लेबू, लिया, और लिया। अरे राम रे, दोनों पतोहिया मार डारती है। अरे दोनों मिला मार डारती है हमका। अरे गाँव वाले बाहर लगा, दोनों मिला मार डारती है। अरे राम हो, दोनों मिला हमका दो गो पीछे से मारती है। अरे राम हो, बेटा चढ़ के हुमुक दे है। बेटा, बेटा हमार बचा के गवा। अरे राम हो, अरे राम हो, गटइया दबाए दे रहीन। अरे राम, गटइया ऐंठ दे है। करिहइया तोड़ डारिन। अरे राम हो, लतिया डारिन, धई के कूद डारिन हमरे ऊपर, करिहइया और ये हमार टूट गए। अरे राम हो, का होई? अरे राम, गोहार लगा हो, केहू दौड़तो नाई ना गाँव वाले। अरे राम हो। लिया बूढ़ा, और मजा लइ लिया। लिया, खाना ना देबू हमका? लिया, और मजा लइ लिया। लिया, और मजा लइ लिया। लिया बूढ़ा, और मजा लइ लिया। लिया, और चाही? लिया बूढ़ा, और मजा लइ लिया। अरे माई, मार डारती है। अरे माई हो, अब हम मर जाबे, अब ना बचाब। अरे राम हो, अरे माई रे, अरे गोहार लगा, गोहार लगा, दोनों मिला हमें मार डारती है। अरे राम हो, गोड़वा तोड़ डारी, हाथा तोड़ डारी, गटइया ऐंठ दीन, करिहइया टूट गए, अब ना बचब। अरे राम हो, अब ना बचब। अरे माई हो, केहू दौड़तो नाई ना, अब हमें मार डरिहैं। अरे हमार करिहइया तोड़ डारिन, गटइया तोड़ डारिन, हथवा टूट गया। अरे ऊपर से कूदती हैं, अब तो हमका चटनी कइ डरिहैं दुइनो मिला, अब केहू दौड़बो न करे, अब का हुए, अब हम मरी जाबै, अब ना बचबै। अरे बूढ़ा, लइ लिया चटनी मसाला, लइ लिया चटनी मसाला, लिया चटनी मसाला, लिया चटनी मसाला। लिया बूढ़ा, मजा लइ लिया, खाना ना देबू, मजा लइ लिया, लिया चटनी मसाला, लिया चटनी मसाला, लिया, और लइ लिया, और लइ लिया। भले मर जा बूढ़ा, भले मर जा, मर जाबू तो बढ़िया रहे, केहू बतउबो ना करे, काव भा काव नाई भा, कह दिए जाए बुढ़िया मर गए। अरे माई, अब ना मारा, अब ना हमरे ऊपर कूदा, अब हमार जियरा निकरे वाला बाय। अरे राम हो, अब तो जियरा निकर जाए। अरे बूढ़ा, भले तोहार जियरा निकर जाए, वही पे हमरे सब लागे है। तोहार जियरा निकर जाए, तू क्या हो जाबू? हमरे सब कह दे बुढ़िया मर गई, और रोवा जाए यहीं तो छुट्टी, केहू जानी ना पाई के मारिस के ना मारिस। अब मानिहैं नहीं ना, हमका मार डरिहैं, हम जाने होइत यस तो खाना भैंसिया के ना दिए दे होइत। अरे माई हो, मारन, मारन। बस, दमादम कूदे रहो ललकी, दमादम कूदे रहो, भले बुढ़िया मर जाए, मार डारा जाए का। हम नाई जानत रहन कि ये दोनों मिला करैया हईन, हमका मरैया हईन, तब इन्हन घूमाथिन, टहराथिन, तब कमावा नाई करतिन। हाँ दीदी, कूदे रहा, कूदे रहा, मारे दिया बुढ़िया, कूदे रहा, मार डारे बुढ़िया का एकदम खत्म ही हो जाए, बुढ़िया छुट्टी मिल जाए एक दिन में। रुआ जाए, बूढ़ा करकसा लगाए रहत रहे, ना खाए दिए, ना पिए दिए, रोज इहे नौटंकी लगाए रहे। हाँ ललकी, कचरे रहो, कचरे रहो बूढ़ा का, कचरे रहो, उनका जियरा वरा निकल जाए। अबे, हाँ ललकी, कचरे रहो, कचरे रहो, हुमके रहो, हुमके रहो, भले मरी जाए बुढ़िया। हाँ तो भैया बहिनी, जे वीडियो देखत हुआ, टुकुर टुकुर ताका ना, वीडियो का लाइक कइ दिया और चैनल को सब्सक्राइब कइ लिया। हाँ बहिनी दीदी, लाइन में लाग रहा, वीडियो देखा करा। धन्यवाद।